अबे भरे रहे खेत में कुल एकदम झुरा गवा, अब घास छोलई बाटे है। अब खुरपी धसबे न करे, घास कैसे छोली? अब एको घास न निकल पाए। हमें तो अब चारे पानी ना भाव हो घरे, खेत एकदम सुखाई जात है। अब घास एको निकली न पाए, मन तो नाय कहत छोले के, मन कहत चली जाई घरे। अब के छोले? न खुरपी धसता, खेत एकदम सुखाई गवा। अब मने नाय कहत, मन कहत भाग जाई घरे। पाँच साल तो खूब आवत रही घास छोले वाली, सब्जी मार भौजी? हाँ, का हौ? का निरावत हऊ? का निराई देखत हा? अबे भरे खेत, कई दिना भा? तीने चार दिना भा। हमका का सुनावत हऊ? अपने खेते सुनाव, का था, सब्जी भी ना मिल जाए? का सब्जी मिल जाए? देखा था खेत झुरान बा। एको सब्जी बा? परसा तो खूब आवत रही मार सब्जी आने, फरा रहा ना, एक एक नहीं, घरे सब्जी मान दे दे तो उधार हो जाता है कुछ हमरो। अरे, कहाँ से दे दे, सब्जी टमाटर का देखा तो कच्ची कच्ची है। अरे भौजी, तोरा झूठ मत बोला, तोरे घरे बहुत भाटा बा। भाटा लेबा का? अरे भाटा में कच्चे टमाटर हम खाबे साल में। टमाटर दाल एकदम आसमान से चंद्रयान से चला गवा, इतना ऊंचा ओकर महंगा होइ गया बा, जान गऊ। तब कैसे तुम्हें देई है? हम तो खरीदे जाब, हम और न खरीद पाऊ उतना महंग सब्जी। और रहे बचा रहे, हम अपन न खाबे बनाऊ। अरे हमका दे दे तू भौजी, तोरे तो बहुत बा। नाही, बहुत बा। भगवान तोरे देहे हैं, हमरे तो पनिये जल्दी ना भरा, तबे ज्यादा होबो नाई करे। चाहे का? अब चाहत त बा, दे दे त। देहत त नाई ना, हवा चली देखी, अगर होए त दे देबे, ना होए त कहाँ से देबे? अच्छा ही बात छोड़ा, और कुछ टमाटर, लौकी फौकी फरा बा का तोरी यहाँ? अबे ना कुछ फरा, देखा त टमाटर में कुल कच्चे बाटे, लौकी पेड़ अबे कुछ छोट छोट बाटे है। का करी? भाटा बा, त भिंडी उंडी फरा त कि नाई बे? भिंडी देखा था या अबे नन्ही गया बा। तू बतावत हऊ कुछ फरा हो, दे दे। अबे कुछ ना फरा, टमाटर चाहे तो बता, टमाटर खरीद लिया। कच्चा का करम मजे टमाटर? भाटा साटा हो द खेते में। पका हमइन धरे के नाहीं, तोहे कहाँ से देबे? भाटा है में का की होए, जिहे चाहे तो बतावा। चाहत त बा दे देबू? हाँ, चलो दे। चलो दे देब। चलो। जल्दी से लाई ली। आवा। जल्दी जल्दी अउबा, धीरे धीरे। अरे संझा हो जाता। हमरे ना, हम आज खाना नहीं खाई, बापी बने। देखा त हेरे में संझा हो जाए, कितना टाइम लागे भाटा हेरे में, कितना पेड़ बा। भाटा कहाँ आवा, इतना पेड़ बा, दे दे, तू मांगत त रहे, छोट रहा, बेच दे कुल। का बेच करबू? त कुल जात, त मंडी जात, रोज बोरा बोरा जात, तबो देखा त कुल खराब हो तबो जात। तो देख बता नहीं। देबू भटवा का तोड़ के आवा। ले ले, कमे तोरा काहे से अबे बेचात हमरे। हाँ, तोड़ा भटवा। हला। बस करे। ले ले। इतना तो बहुत बाटे। इतना गोल का हवे, लंबा हवा ना आइबे का? अबे नहीं लंबा वाला हवे, बढ़े नहीं तो लंबा कहाँ से? अब तू इही भी तोड़ के ये खेले ले जात, इही भी तोड़ के ले ना झूठ बोलत है घर का। कहाँ झूठ बोलत है? हवा लंबा का। वो लेबा का? आवा। ई बतावा। आह, देखा इतना लंबा लंबा बा। तो एका ई सब, एकर ना सब्जी बनते, एकर ना अच्छा होते। लंबा ई भाटा लेबा तबे। अब का लंबा ले, अब लंबा खुदे बे, एका कलौजी सलौजी खाए मजा आवत है। अच्छा, तब ले लेखी अपन ले जा। अबे एक दल ले जाती है, हम आइन खावे चरबो के खाए। हाँ, और का करबा, उतना बहुत बा, तोहे अकेले ही है। सबके पेट पिराए लगत, हमारे इतना पिराए तो फायदा का था? और का? तो खावा करा। तोरे घरे क्यों खावे नहीं करे? खावा करा, तो आवा करा, अपन दू तीन दिन तोड़ लेवा। काफी केला वोला बा तोहरे घरे? केला के देखा था, कुछ सुखान जाता, तो उसे पानी में आता। अच्छा, बहकावत है, केला दू दू दर्जन लटका बा हुआ, चला से खाए दे। नाही, अब देब तोहरो, अब एका भले दे अरे, बहुत पका बा, चलो, चलो, देखी आई। तू हमें बहकावत है का? इतना दिए तो ले जे, खाई लिए, चला। अरे, का, चलो, चलो, अच्छा, चलिए अब। चलो, देखाई। देखी के लो, शहर के केलवा हमारा भतवा कुल देखत रहा था का, ये छोड़ दे, झुराई जेबा का होए, त चला पहले अब केलवा देख ली, लागे तहार। तो केला कलौजी खाबा, भाटा कलौजी तुहैं दे दिया कर बने खाई अरे, केला हम पकड़ खा लेब ना, कौन दिक्कत, चूना लगा दे, पक जाए 4 दिन में। अरे, तो भाई, ढेर इतनी बड़ी बड़ी बा, कच्चे कच्चे का करबा? देखा भौजी, अगर तोका ना खाए मन होए, हमहिन दे दे, खा ली जाना, केला सड़ जाए, गंदा बात हवे, हम केला के एकर मन नाई खाए। तबे तो हम मन नाई खाए, का लगते बा, चला दे दे काट के। कच्चे हमार मन नाई खात देखी ना, जब पका हो तो भले दे दे, चला। चला भौजी। देखी। अरे नीचे कुल हूँ मैं। हाँ, देखत है। बताई के। अरे मोरी माँ। देखा था कितना छोट छोट बा के, तो केलवा हमरे एकदम ललचत रहा था का देख देख। इते भटोस बानी। अरे मोरी माँ, ये ता भाटा में कौन खाई? आह, देखा किरान बा। किरान बा? आह। तोहें तो तोरा दवाई लागा के ओखा कलौजी खाई। वही चपट्टा मार मार को तोड़ा ना, हम किरा फिरा ना खा, बतावत हो। तोहें देख के तोरे चाहे ना। तब अब कहाँ तो रख दी हम, लेकिन खाम ना हम। रखा दे, जे जे काफी सही निकले खाई ली। इधर ये आवा, पहले तो कम देखावत है कहाँ केला। हाँ, देखा पानिये जिन चला जा। पानिये ना जा। हाँ, मस्त देखा। बा भौजी, पका फुका बा। अरे भाई, नान नान बा, कच्चे बा, का करबा के? अरे बहुत मस्त बा, अब भाटा ही रख दे है, बाद में ले जा। पके तो हम बता देब, आ ले लिए तो हम खा लिए। केला बड़ा मस्त बा ई। मस्त त बा। अबे कच्चे बा, खाई लायक थोड़ो बाटे है। आवा निकला बाहरे हटा। लेकिन झुम्पा बात। हाँ, नजरिया जिन चला हट। का नजरिया है तोहरे ना जा, हमरा किहाँ आए रहो, केलवा मांगे तब ना तोहरे का नजर लाग। तोहार पकी रहे तब हम आए रहे, हमार तबे कच्चे भी तू तो देखत है। दुपहरिया में आके का केला रोज खाए जात रहू तब। तो पकी रही तब आवत एक दिन हमार माँ देख ले डांटे तब ना आऊ तू। तो तोहार चुगत का आई, तोहार केलवे खत्म हो गिरा। भले तू। एमे मार बे कच्चे बाटे है, पके त आज खाई दूसरे के लेबे जाना तू, अपन ना देबू। हाँ, तो देबै ना, हम ना हियावत थोड़ी है, जब अपन चले। देबै, खाई लिया। अपन देखनी में दूसरे के। खाई लिया, अब ना हियावत थोड़ी है यार, चला। चला। ई केथे पेड़ हवे, भौजी? बेलेक ना चिन्हत है का? यही सब पूजा पाठ के रखे हैं। हम तो सोचे इहो केला पेड़ हवे, गोलका। नहीं, केला के पाती देखा था, लम्बा लम्बा है, तो एक तो छोट छोट बा, बेलेक पाती नहीं पहचाना का होत है का? झूठा काट खटा जे फालतू में खा बैठी है, अरे हटावे का? एम्मा सब फरत है, सब खात पियत है, ने, सब पति देखा, सब पूजा पाठ करत है। पूजा होत है? तब का, तुम्हें का मालूम बाटे? एकरे पाती पूजा होता है, एकरे नहीं, ये बहुत पाती बा। कहाँ बहुत बाटे? ओकर पाती न, ओकर पूजा न होत? ई बेलेक पाती हो, बेलेक पाती चढ़ाई जात है। अच्छा, ई चढ़ाई जात है? तब का? हम तो ना जानत रहे। अब अच्छा, ई चढ़ाई का होत है का? शंकर भगवान सब चढ़ावत हैं बेलेक पाती, धतूरे के पाती। तू कबो चढ़ाए हऊ? हाँ, हम चढ़ाई थे। का होत है रे, ऐसे अरे, सब चढ़ावत है? मनौती मानत हैं, सबके पूरा होत है, और का होत है? कौन मनौती माने रहू? अरे, तो हम माने रहे, तो ओकर सब थोड़ो बतावत हैं, जब मने एक काम पूरा होई, तब बतावत हैं। अबे, काम ना पूरा भा? नाही रे, मन ना पूरा होगा। अरे, बताए कि हम तोर मनौती में ना कुछ करत हई। नाही, जब हमार पूरा हो जाए, तो हम बताओ, पूरा जान जावे। अबे, का जानत है, एकर पाती इनमें सब, बहुत सब इनमें करते हैं। बेले के पाती बा, धतूरे के पाती बा, सब तो करे जाना, तू अच्छा, तब ई जब चढ़त है, तब ई चढ़े के बाद फिर एका फिर फेंका जात होए। मंदिर चल जात है, जब वहाँ जैसे साफ सफाई करे तो फेंकिन दे, का वहाँ धरे थोड़ी तब का मंदिर झूठा में चढ़ा दे, जब फेंका अरे जात है तो मैं अपन इस मनई करत है ना, वो जो साफ सफाई हो, का वहीं रखे रह जाई, तो साफ सुफ करे, मंदिर चीज हो, सब साफ करत रहत है। उ तो साफ करबे करी है। और का? तो हम जात हई। हाँ, चला। कहाँ? अच्छा बे, तोरे का था, लौकी फौकी फरा बा बे? उहाँ लौकी का करबा? और फूल अरे, उल देखो, लौकी बड़ा खाए मन का, ताते भाटा किरान हो गए। तो भाटा तोहार गलती, तू तोरा है ना, तू अपने हाथ से खुद तोरा है। तब तू ना देख पावत रहू तो नीचे बिल बा ओकरे अंदर। तो हम जौन तोरे हो, ओमे ना बिल बा, तू अपने हाथों के तोड़ ली है ना, तो जिन खाए ओका फेंक दीजिए, आज फिर ले लिए बस। चला, पहले चल लौकी देख ली, पहले फरा बा।